के मारिस रे कलुआ, के मारिस बताओ? हाँ बताओ आज हमें, के मारिस तोका? आज हमरे हाथे 302 होई के जाई, होई के रही। के मारिस तोका बताओ, के मारिस है? बड़की मम्मी मारी है, हाँ, बहुत मारी है, पाँच गन्ना लेके मारी है, पाँच गन्ना। मने सारे पाँच गन्ना से कैसे मार दी रे? चूहे क तो हमरे घर में गन्ना ही नाई रहा, एको गुल्ला नाई रहा, तोका पाँच गन्ना कैसे मार दी? एक गन्ना वाले के पाँच नाई मारी है। हाँ, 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 हाँ। ई बताओ सारे, यक्को गन्ना बचा तो नाई है, धरे तो नाई है अबहीं? नाई, बड़के बप्पा, अब गन्नवा नाई बचा है, टूट गया है, तो बहा दी है। हाँ, हमें मारी है, हाँ, बड़की मम्मी मारी है, बड़के बप्पा हमें। हाँ, तब ठीक है, ठीक है, चल देख ली था यार, चल तो, चल। मारी कैसे वो लड़िका के, लड़िका के वो मारी कैसे? चल तो, चल आज हम देख ली था वरना। आइ जावे करठऊ करियऊ हमरे घरे। आइ गइन, आज आइ गइन, देखाए परिन, तब पटक के मरी मुराई जइहैं वह। तहिर पूत नहीं करियऊ, आवे करियऊ तो बताई था। केतना ये भूजे हैं, मने ई कौन आदत हुए? कुल ई बात छोड़ो, ई बताओ तू कलुआ के मारियो कैसे? बहुत ज्यादा नट्टी फारो ना, जानो, एक बात सुन लियो, पहिले जाए बेजाए जान लियो, ओकरे बाद तब बोलो और तब नट्टी फारो। जौन कह दी तौन चल दिहो नटई फारत तू। मने ई बताओ, अत्ता बड़ा लड़िका कौन बेजाह कह दीस, काहे ओका मारियो है? कौन तोहार छपरा तूर दीस है? पहिला नंबर तो तू कायदे में बात करो, जाए बेजाए सुन लियो, तब ओकरे ओर से दोहर दौड़ो तू, जानियो? तब जाए नटई चीरो हमसे। पहिले नंबर तो कायदे में बात करो। मने यतना सुतारू लड़िका यस मारे के चाही, मार के ओका गन्ने गन्ना तूर डारियो है तू। मने यस तू मारियो कि गन्ना टूट गए, यस तुहे मारे के चाही भली भाई। का यस कही दिही सही, बतैबू? ई सुतार है दादा, हाँ? ई सुतार है, सुनि लियो पहिले। आए रहिन हमार बहिन और बहनोई। सुनि लियो, सुबियरे दिहन है यका खाना, खाई लिहिस है और दुआरे खेलत रहा। जैसे हमार बहिन और बहनोई आइन, तैसे हम लाई के पानी वानी दिहन और धरा बिस्कुट ही टुप देना खाई लिहिस कुल। अच्छा, हम कहें जाए दो, लड़िका हुए, हम कुछ नाई बोलेन। सुनो, ओकरे बाद का भाई, खाना निकारियन, खाना खाए जैसे बैठिन तैसे इहो आए, तो यहू खाना दिहन। अब यह कल्ले, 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 कल्ले आइ के वनके लोग के प्लेटे में से सारा मुरई निकाल के खाई लिहिन। और यतनी गंदगी मचाइस, यतनी गंदगी मचाइस कि हमार बहनोई खाना नाई खाए पाए। जान्यो, उठि के गइन और हाथ धोए लिहिन। यन्हे वहू पे हम नाई मारी, लेकिन हमरे जीजा के साइकिल ही मुहारे पे खड़ा रहा, वकर ये गइन हवा खोल दिहिन। 5 किलोमीटर वनके लोग गइन है, तब जाए के हवा भराइन है, तब वनके लोग घरे गइन है, तब इन्हें पीटन है हम। जानो, तब इन्हें गढ़न है, तब इन्हें तूरन है हम। नहीं, नहीं, कुल होई के ठीक है, लेकिन तू मारियो कैसे? तुहार हिम्मत कैसे होइ गए ओका मारे के? अरे तो चुपाई मार लियो ना, अब तुहू पीटब, अब कैसे हिम्मत हमार होइ गए, अब तुहू देख लियो, तब चुपाई मार लियो ना, अब तुहू पीट डारब। अरे ना रो भैया, ना रो कल्लू, तू और हमार यह घर में कदर नाई है तनिको, ना रो। हाँ बड़के बप्पा, गन्ना लेके मारी हमें, हाँ। अच्छा ना रो भैया, ना रो, तहूँ बड़ा होई जाबे तब तोका केउ नाई मारी वरी। लेकिन ई बताओ ससुरे, तै हवैया का करे खोल दिहे रहे? काहे बड़के बप्पा, तू बड़ा होई गया तब नाई मार खात हो, आज हमें मारा थी, बिहान के हमार मेहरारू आई तो वो मारी। ई जिंदगी भर मारे खात बीती। हाँ, हाँ, हाँ। अच्छा ना रो बेटा, ना रो, किहो तो बहुत समझदारी की बात, लेकिन का कीन जाए, हमरे लोग के प्रजातिये उहे हुए। अरे तो कल्लू चुप होई जाओ, अबहीं तो कम मारेन है। हाँ, चुप होई जाओ ना, अब की तो मार तो पटक पटक के मारब। केतना तू अनवादी करत हो दादा? सबके लड़कन के साथे रह के यह गली वह गली घूम के तू एतना बदमाश होइ गए हो दादा। हाँ, मारी डारब तो दोबारा जो तो ऐसन गलती करियो तो जान लियो। और ये झिनकू बप्पा, तू जाओ यहाँ से, भागो, भागो यहाँ से। छोट बड़ लड़का का तू बहुत आदत खराब करत हो, वोका और तू बर्बाद करत हो। भागो यहाँ से, भागो। अब यार हम काउ कह दिहन, हाँ? हम काउ कह दिहन? लड़का रुआवत रहा तो चुपवाई ना। कल्लू भैया, अब तुहूँ बड़ा होई गा हो, देखो इतना बड़ा होई गा हो, अनवादी नाई करे के चाही। केहू साइकिल वाइकिल का हवा नाई खोले के चाही भैया। अब बताओ तू हवा खोल दिहो, 5 किलोमीटर बेचारे पैदल पैदल गए हैं, और उहो सूटकेस मूड़े धई धई के गइन है, साइकिल पी नाते नाई धरिन कि के जाने ट्यूबिया ना कट जाए। बताओ ले, अब बताओ इतना दूर गइन है, तब तू मारा नाई जाबो, मारे वाला काम करबो तो मारे नाई जाबो। बप्पा हम नाई खोले रहन, जानो, हम्मे ना कहा करो, हम नाई खोले रहन, ढुरकुली खोले रहन। अब बड़की मम्मी खाली मारी हमें खाली है, अब बोलो ना झूठे, हाँ, ये वैसे हमार पूरा करिया होई गए। अब तुहूँ देख लियो, लड़िका हो, ऐसा नाई मारे के चाही, डरवा अरवाई दियो। ई कौनो आदत हुए? गन्ना उठाई लियो, मुंगरी उठाई लियो, फरसा उठाई लियो, ई कौनो बात हुए? जैसे तोहरे कौनो चीजिया नाई असर करत है ना, वैसे वहू कौनो चीजिया असर नाई करत है। जानियो, तोहरे नाई मोट चमड़ा वहू बाटे कि देहिया तोहरे असर ना करे। जाओ कल्लू, जाओ, जाओ भैया, नाई तुहें छोड़ केहूँ हमरो नंबर ना लाग जाए। बड़की दीदी, गोड़ धरित है। ओ, खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो, बैठो, जुड़ाई लियो। अरे जिज्जी, कौन हंगामा मचा रहा? सुनेन अंदरवा से तो हम कहेन लाओ देखी बाहर मा कौन जिज्जी हंगामा करत ही। अरे बहिनी, वह झिनकू क बप्पा हुए, हमरे बहिन बहनोई आए रही, जानियो। कल्लू के इतनी गंदी आदत है, इतनी गंदी आदत है कि का बताई दखिनहा तुमसे। आइंदा ऐसन कौनो गलती करीन, तेन्हा हम बांध के टांग दियब। और सड़सड़ सड़सड़ मारब पातर के छपकी लेके, एक बात जान लियो। अरे जिज्जी, काव कह दीस कलुआ दादा? अरे दखिनहा बहिनी, काव कही, बिस्कुट लेके आयन। अरे खैर, ओका छोड़ो। सबेरे गयन, उठ के खेते में से मुरई उखाड़ के लेके आयन, चार ठो लेके आयन, धई दिहन। उठ के आयन, ये सारा मुरई आए खाई लिहिन। कुछ नाई बोलेन, हम कहेन चलो भाई, लड़का हो, खाई लिहिन। अब ओकरे बाद हमार बहिन बहनोई आइन, नमकीन बिस्कुट लाके धरेन। अब ये चुप्पे चुप्पे आए के उहो कुल खाए डारिन। तबो कुछ नाई बोलेन। ई एक ठो हराम हो जौन हमार बहिन बहनोई खाए हुए। जानियो, अब इन्हें हम कुछ नाई बोलेन, बर्दाश्त केन, हम कहेन जाए दियो। ओकरे बाद बाहरे साइकिल खड़ा रहा, ये गए हवा खोल दिहिन। अब खोल दिहिन बहिनी हवा, बाहरे गए जब पूछेन तो कहत है हमहीं खोलेन है। अब बताओ बहिनी, इतना दूरे 5 किलोमीटर जाए क है, हैं? आ एक तो सूटकेस मूड़े धई के पैदल 5 किलोमीटर तक गई है, वहाँ जाके हवा भराइन है, तब जाके बैठ के गई है। अब बहिनी के हमरे तबीयत खराब है, वह पैदल चल नाई पावत ही, तो यही खातिर उन्हें बहुविध मारेन है, बहुविध मारेन है, मारेन, बहुत गंदा मारेन है, बहुत गंदा। अरे हमार जिज्जी, ई तो बहुत गलत काम करिस, साइकिल के हवा खोल दिहिस। अरे बहिनी, साइकिल के हवा खोलिस तो उ तो गनीमत रहा, वसे ज्यादा तो गरम हवा खोल दिहिस। अब बहिनी का बताई तुमसे, ना पूछो गति। रे मुरैया खाए रहा बहिनी, ना गति पूछो बहिनी, ना गति पूछो। चुपाई मारो जिज्जी, चुपाई मारो, तब तो और थप्पड़ मारे होती, सोझाए गए होते वही आगे।